किडनी, गुर्दा, फेफड़ा सब बेकार होइ गई बा। तोर किडनी, गुर्दा, फेफड़ा कुल खराब होइ गया है, वही तो हम खावा चाही थी। हे भगवान, बचावा। सुनता हो, आवत हो, कहाँ बाटो? हाँ, का हुआ है? एक काम कर, थोड़ा पानी लावत हो। का करबा? नहाबई। हरामजादी पानी पिए के मांगत है, कदन का करबा? कौनो सहूर ना होत एकरे, हमेशा उल्टा काम करे। अरे राम रे, सही सही मिलाई पनिया पूरा डाल दी रे। तो हम तो कहा नहाबई। 3 लाख के आईफोन मारू मार भीग गया। छी, छी, छी। सहूर ना होत, कौनो सहूर ना करे। कहता ना 10 लाख के मोबाइल है, चाइना फोन 500 के लेके घूमत आ, ज्यादा बोलत आ। बात सुन ला, हमार बात सुन ला। का हुआ है? तोसे हम मांगे पानी ने पिए खातिर, ठीक बा? हाँ, तो वैसे बोले चाहे ना, पूछे तो का करबे, हम नहाबई, तो हम नहवाई देले। तो जब नहाए को तो नलका पे जाए, ठीक बा? तो में हमार कौन गलती है? उल्टा बोलबो तो हम उल्टे करबो करब। हरामजादी, अच्छे सहूर ना हो, ठीक बा? हाँ। तोसे बियाह के हमरे पैर में कुल्हाड़ी मार ले। तू पैर में कुल्हाड़ी ना मार ले, जब से बियाह करे ना, हम बहुत पछतात है कि तोसे बियाह काउ कइले है हम। एक पोछा, 3 लाख फोन मारो, बेकार कइ दो। 3 लाख के बड़का है, तो है, 3 लाख के तोहरा राजू बाबा देख रहे हैं, तू देख लेबा 3 लाख के फोन। जा काम करा, मुंह न खराब कर। हाँ, जब तो है ये। मेहरारू एकदम से जिंदगी नरक कइ देबा। मांगब पानी पिए कि तो लाग नहवाई दे। हरामजादी हमेशा उल्टा ही काम करे। अब चलता ही रिसियाई के बागी में बैठब। अब शाम को हो जाब, जब खाना वाना बनाई ले, कुल काम कइ ले, तब जाके फर्स्ट क्लास खाए के सो जाब। हम बढ़िया मेहरारू पावे खातिर हर मंगलवार के दर्शन करे जात रहे। बजरंग बली ऐसन मेहरारू दे देन ना कि जिंदगी नरक होइ गया। कवन ससुरवा दिना में हियाँ निशा रखे बा, और बढ़िया मिठाई रखे बा, और दारू रखे बा, दू शीशी नारियल रखे बा, लेकिन ई कौने काम के बा? एका खा ले तो हमरे भूत पकड़ ले। एक काम करी, जौन सारे हमार दुश्मन बाटेन, जो रोज लड़ाई करथेन, उन्हन सारन ले चली, खिया दे मिठाई उठाई और दारू सारू पियाई दे। और हमार मेहरारू बा, हमार जिंदगी नरक कर देबा, थोड़ा ले चली ओका मिठाई खियाई दे, जइया भूत पकड़े, ओकरे बाद ऐसे चुड़ैलियन खिनाई डोले, खूब डोले, ओकरे बाद औकात में आ जाए। एक काम करी, भर ले फर्स्ट क्लास, ओकरे बाद ले चली खियाई दे। ए सारेन जौन हमार पड़ोसी हैं ना, रोज लड़ाई करें, कौनो बात हो तुरंत लाठी निकाल लेहीं। आज सारेन ले चलते पियाई देब, और सारे अपन बमकई सारेन, तब सारेन पता लागे जौन लड़ाई करत हन, भूत पकड़ ले। बना है ससुर बड़का मालिक, पैसे टाइम देबन करहिन, कहीं मसाला नंबर 1 बनक दे है। अब की जाए जानता है, 50 एक मसाला बनक दे जाए, जौने उनकर घर और कुल गिर जाए। हाँ, सही कहता है। हाँ, पानी वानी जिन डारा, वैसे सूखे दे जाए। अरे यार, ना घर गिर गया ओकर। अपना छाया में बैठे हैं, अपनों से घामे में खटावत है ना। ए भैया, ए। हाँ। ले जा मिठाई खाए। अरे, एका ना जानता, तोहरे खिंगिस, हमरे खिंगिस कितना विवाद चलत बा। अरे तो भैया, प्रसाद है यार, प्रसाद मना ना कह जात। हाँ, ठीक बा। हाँ, ले, तू ले, ले खा। जवन दे यार चीज है, ओका देते ही नहीं है। का हो? हे दरुइया। ला यार, अपने समझ ला, पकड़ पिए। ठीक बा। ला तू पिए। जानते हैं? हाँ। खाए पिए मस्त रहा, एकदम मजा करा, ठीक बा? ठीक बा, अब तू जा। हाँ। हाँ, जा। हे, हाँ? चल पहले पी के आवा जाए, तब काम करी जाए। चला। आवा। कहाँ बाटू? सुनता हूँ, आवत हूँ। ई हरामजादी हमार मारे जिंदगी नरक कर दे। कौनो भी काम कहब, उल्टा ही करे। अगर पानी पिए के मांगब, तो लाग हमका नहवाए दे। अब इनका बागी के भूते वाली मिठाई खियाए देब, ओकरे बाद इनके ऊपर चुड़ैल पकड़ ले आपन न, अब हुआ ही हम खूब मजा लेब। केथक मजा लेबा? अरे वैसे बोलते ही ले, पकड़ा। के साथ तू जल्दी चला आया, तोहे कुछ बोल देते तो रिसिया को हाँ, जब बगिया में बैठ जाबा, बर्तन चूल्हा कर ले, खाना पीना कुल बनाए ले, वो खाए बेला आवत है। अरे प्रसाद खा, प्रसाद खा। कहाँ के प्रसाद है? अरे दर्शन करे के रहे। कहाँ करे? अरे गए दर्शन करे बड़ी दूर, हुआँ पता न कौन बाबा रहे, उनका नाम नहीं पता बा। पहले तू खा ले खी। अरे तू खा, हम खाए बाटी। खाए हाँ? हाँ। चलो ठीक बा, जाते ही। हाँ, जा, जा, जा। ए, हे, सुना, सुना। हाँ। नारियल ले जाके फोड़ पानी पी लिहो। अरे वाह, नारियल हमार फेवरेट। हाँ, हाँ, जा, जा, जा। अब हरामजादी खाए ले करे भूत पकड़ लेना, तब हमरे करेजे ठंडक पहुँचे और राजा हम रात में ना डीजे चलाए, खूब नाचे, छम्मक छल्लो, खूब मजा ले। हमें ना नदी गाड़ू के ऊपर कोनो भरोसा बा नाई, जरूर कुछ दाल में काला होई। एक काम करता ही, ई लड्डू पहले एकरे बहिनी खियाओ, तब हम खाब। सोवत ही है माई। हे बिट्टी हे। का भा भौजी? हला ला लड्डू खाई ल्या। आए भौजी, हमका देख के जरत हो तू, आज कैसे हमका मिठाई लाए दो? ज्यादा हमसे फालतू बकवास जिन करा, लड्डू खाबू कि नाही? हाँ खाब, कहाँ गया? कहाँ के तोर भैया दर्शन करे गए रहन, पता नहीं कौने बाबा के, हमें काऊ पता, हमें प्रसाद देन, हम सोचे तू दे दी, ओकरे बाद महू खाई ली रची रची। अच्छा काम करू दा। हाँ, ले। हाँ। हाँ, अब खाई लूँ, हाँ? हाँ, खाई लेबे। हम जाते घरे में, हाँ? हाँ, जा। ले, खाई ले तू। ना, तू खाई ले, हमरे पास ना, हम खाई ले। ठीक है। यह देखा इनका, साँड़ से होई गवा बाटेन है, झूलना झूलत हैं, जैसे नीन का लड़किया लाग हैं। हे बुढ़ऊ, हे। भैंसवा के सुनाते ही नहीं आई है। हाँ। अरे, अरे, अरे। देखा, लुढ़ुक जिन जाया वही पर से। का भा? का भा? टंगरा फैला के सोवत है वो झुलुना में। लड़कियन आज खाना खाए नाहीं आएन हैं। मन करे बहिया में कस लेई तोहके, एहो रानी दिन दुपहर। अरे राम हो। नदीगाड़ू, नहीं त लड़कियन कामे पे गए रहेन, अबे आज खाना खाए नाहीं आएन, दुपहरिया में रोज चला आवत रहेन। आ तोहका गाना सूझता, रोमांस सूझता, दहिजर कु नाती। अरे, अउते होई, एक आध घंटा लेट हो छुट्टी का भा? अरे तब का, अपना साँड़े घरे बैठा है, निन्नी लड़के जात हैं जवन है कमाई। चला मनई कि नहीं हेरे उन्हन के। चली? नहीं, झूले ही। आओ चली। चलो। चला आवा, अब उन्हें अड़हिए में चाप लेबा, टंगरा फैला के सोबा, लड़कियन अबे हमार भूखा बाटे न। ए, तू तो खाए के भैंस होइ जाती है। ला, हियाँ केहू ना, छुट्टी होइ गई बा। चुप रहा, ननका। ए ननका, अब आई चल खाना खाई ले। कौनो देखात नाई है, ठेकेदारो नाई देखात हैं। अरे, तो जब 12, 12:30 होत बा, हियाँ के रहे? छुट्टी, सब घरे गए अपने। नदीगाड़ू, कहाँ नन घरे पहुँचन है? पता न कतौ बैठे हुई सारन, छहात हुई। हाँ, तो चला देखा। चला। चाव चाव लगाए रही हैं हमेशा। आवा बुढ़ऊ, आवा। हे देखा इन्हन की यही का जानी काव करत हा। हाँ। वो देखा था ससुरन के दारू पी के नसान है सारनिया। दारू ना पिए हैं। हम्मे लागत बुढ़ऊ ना इन्हन के भूत धइले है, भूत। भूत धरे बा? हाँ। अरे हे, हे बेटउआ, हे। अरे। हे भैया, हे। हाँ। हे बच्चा, का भा? हाँ। अरे, के हा भाई तू? बाग में बड़का भूत है हम। तो कैसे तू यहाँ आ गया राजू? जवन तोहार पड़ोसी दुश्मन है, उन्हीं खिया लड्डू कह के। अरे, तो उनका नाव गाँव बा कुछ? आ, चटकी। अरे राम, अरे, हे बेटवा, तू शांत रहा रे, रुक बे। अरे राजू, तू का चाहिए, का बतावा? हमें देसी मुर्गा चाहिए, दो बोतल दारू चाहिए। हे बुढ़ऊ, एक काम करा, उठावा, ले चला ओकरे नदीगाड़े खिए तो बताई थे हम। होका पकड़, होका छोड़। चला तू पहले एक साड़वा उठावा। उठा भैया, उठा बेटवा। बेटवा नहीं, तोहार बाप। वो देखा सारे, हमारा बाप बनता है। ले चला। चला, उठ रे राजू। उठ रे हे। चला, चल लेके। चली देखी ना, नदिया मर गई कि जिंदा बा, काहे कि ना नदीगाड़ू के ऊपर ना हमें भरोसा नाहीं ना, कहीं जान लड्डू में जहरे मिला रहा। चल तही ननद रानी के देखब, अगर मर गई हुई तो अच्छा भा कि हम लड्डू नाहीं खाए, बच गए, अगर न मरी हुई तब पूरा लड्डू भका भक, भका भक भर ली हुई। ननद रानी, आवा लियाई के नदीगाड़ा, कैसे हमरे लड़कियन के भूत खियाए से। हमें मुर्गा दारू चाहिए। अरे राजू, तो कैसे मिले? हमें मुर्गा दारू चाहिए। हमें लड़की चाहिए। हमें मुर्गा दारू दे, हम छोड़ चला जाए। सब मिला भाई। हमें मुर्गा दारू चाहिए। अरे तो का भतिया खोल गए हमार तबे मनबा। हमें मुर्गा दारू चाहिए। हमें लड़की चाहिए। अरे बाप रे बाप, अच्छा भवा ना कि हम लड्डू खाए ना, नदीगाड़ा लड्डू में भूत कइ दे रहा ना। बढ़िया करे कि एकरे बहिनी खिया दे, एकर बहिनी ना भुआती है। एक काम करते, अपन कपड़ा उपड़ा पैक करके ना भाग जाते अपने नैहरे हम। हे, हे, हे बहिनी, हे रुका त। का हुआ? तोहार मनसेधू कहाँ गवा? हमार मनसेधू? हाँ। पता नहीं कहाँ चला गए हैं। अरे देखत हूँ हमरा लड़कियन के हाल कैसन भा हन। का भवा, इनके मिर्गी आइ बा का? मिर्गी ना आइ बा, तोहार जौन मनसेधू बाटे नदीगाड़ू, अगर आज मिल जइहे ना, इतना चप्पल मारब कि उनकर होश ठिकाने आ जाए। काहे बहिनी? हमरे लड़कियन की जिंदगी बर्बाद कर दिया। देखत हूँ लड्डू में कइ के भूत खियाए हैं, ऊपर से दारू पियाए हैं। अरे बहिनी, जब हमार मनसेधू सगा होई, हमार नाई भा, तोहे सबके का हो जानता हूँ? आज लड्डू में लियाए के हमहू भूत दे रहन खाए बेर के लिए, तई खाए ले। अच्छा करे उ लड्डू ना होशियारी दिखाए, ओकरे बहिनी खिया दे, ओकर बहिनिया ना वही मार पतरा में भुआती है, हे, हे, हे करती है। हम अपन जान बचाई भागी आए कैसे हूँ। हे, हे, पूछा इन्हन के काव चाही, कैसे छोड़ के जाए? क्या देखा? अरे हे, हे भूत साहेब महाराज, हे बाबा, तोका से का चाही भाई? हमें मुर्गा दारू चाही। अब कहाँ से का चाही? हमका एक रसिया लड़की चाही। रसियन कहाँ से लाब? दिल्ली जाए के पड़े भाई। बहिनी, तोहे काउ चाहे? हमका गरम खून चाही। गरम खून? अरे बापा, गरम खून के कर लिया पिए बेर तोहे हो हम? ए, हे, एक काम करा। तू अपने मन से तो खूने का पिया तो भाग जाए। एक काम करा भूत महाराज, जहाँ बाटे ना जाई के अपन स्थान लइ ला। हमार मनसेधू आ जाए ना तो हम गरम का ठंडा कुल कुल खून पियाई जाऊ हम। अरे राम रे, ए बुढ़ऊ है। का बा? सही पकड़े रहा, हाथ गोड़ ना टूटे पावे लड़का रे। यार, धोतिया खुल जाए लागल पर है सारे। ए बनी, इनका पकड़ा तू। ए भूत महाराज, हम तोका गरम खून पियाई देब, जौन जौन पीबा सब देब। एक काम करा, तू जाए के अपन स्थान लइ ले एक बार। जा, जा भूत महाराज। जा, हाँ, जा, जा। हे बाबू, हे, एक काम करा तू, अपन दुन्नो बेटवा ना लइके चला जा। अबे हमार मनसेधू आवत है ना, हम ओकर खबर ले आई थी और ओका ही दही तेरी, दही तेरी धुनब हम। लइ जा इनका सबके जौन चाहे, कम से कम इनका सबके देवाई के इनका राजपाट लेवाई दे, लइ जा। ठीक, वो जाता ही। तू जिन जा। आय? तू रुका, इनका सबके जाए। अब हम ये का करबै? रुका, हम बतावत ही कुल। जा। अरे, हम ना जाब, हमें मुर्गा दारू चाही। अरे चला भाई, सब देब। ए बहिनी, जानता हूँ, हमार बात ध्यान से सुना। देखा, हमार मनसेधू लड्डू हमई दे रहन, हम उ लड्डू खाए नाई, ओकरे बहिनी खियाई दे, ओकर बहिन भूताती आई, और हम चलता ही ना हियाँ भूताई। हमरे मनसेधू के लगे जौन लड्डू देहे हई, अपने मेहरारू खाए बरे, हमार मेहरारू खाई ले, ओका का पता ओकर बहिनी खियाई, आ तू ना हुई ढुकली रहू। हम चलता ही भूताब, और जैसे भूताब हमार मनसेधू पीछे से आए ना, वैसे तू पकड़ के ओकर चप्पले चप्पल जितना मार पाऊ मारे लागू। हाँ, हे बहिनी, एक बात कही। का हो? तोहरे पास से ना बहुत दिमाग बाटे। अरे अल्लाह, टैलेंटेड है बहिनी। हाँ, ताले अपना नदी गाड़न मनइन का सोचे थे कि कुल दिमाग हमरे पास बा, कहीं मेहरारू दिमाग ना घुटना में होत। अरे पगला, यही ना समझ पाऊ, मेहरारू ना बल्कि मनसेधू के दिमाग ना, यही हथवा घुटना में होत है। आ जाई है ना तो बल्बे आज कूच जाई। हाँ, जानता हूँ, हमई मारे के परान बनाए रहे नदी गाड़ू। आज तो इनका बल्बे कूटा जा दुनू जने मिल के। हाँ, ठीक बा। जल्दी जा, जल्दी, हाँ, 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 जल्दी जा। अब चलता ही ना हम भूताब। चलता ही हमार मेहरारू अब लड्डू खाए ले होए, ओकरे भूत पकड़े हो भूतान होए। अब चलता ही ना उनका पीछे से खूब मजे लेब, अपन वो खेलत होइहैं। ला, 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 अब पकड़े भूत ना, अब सही होई हो। खूब हमका तड़पाए रहू ना, हम पानी मांगे पिए के लायक, हमरे मूड़े पे डाली नहवाए दें। हर काम हरामजादी उल्टा करे, हमार जिंदगी मारे नरक कर दे रही, अब हम इनकर जिंदगी नरक करब। छमक छल्लो छैल छबीला मैं तो नाचूंगा, छमक छल्लो छैल छबीला मैं तो नाचूंगा, ढिंचिक ढिंचिक। हाँ, ला, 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 ला। चुड़ैल माता, का लेबू? हम जान लेब। केकर जान लेबू? हम ना, हम तोर जान लेब। हम तोर जान लेब। हमें जान चाही। हम केहू और के जान देवा दे, लेकिन हमका छोड़ दे। हमें तोर जान चाही। हम तोहे खा। हमरे देह में कुछ ना है, हमार किडनी, गुर्दा, फेफड़ा सब बेकार होइ गई बा। तोर किडनी, गुर्दा, फेफड़ा कुल खराब होइ गया है, वही तो हम खावा चाही थी। हाँ। हे भगवान बचावा। हम आजाद ही। कहो राजा, का तोहे का लगा कि हम भूतान ही? तू मैं लड्डू खियाए होबा तो हम भूतान होब, हमें परेशान करबा। मतलब तोहरे भूत ना पकड़े बा? घंटा हमरे भूत पकड़े बा। जाने चाहत हा, जौन तू लड्डू हमें देहा ना, हमें ना तोरा पर भरोसा 1% ना रहन। उ लड्डू हम लइए तोहरे बहिनी खियाए, और जब तोहरे बहिनी खियाए पियाए दे, हम कहे जाए देखे तोहरे बहिनी का हाल चाल है। जब गए देखे तार बहिनी ऐसे ऐसे करती है। नदी गाड़ू, अब बोला तू। 100 चालाक मरा होई तब तक पैदा भई होबी। हाँ, हमार माई बाप ना हमें हमेशा चालाकी सिखाए ने। अब तू बोला, ऐसे काहे करे, हाँ? बोला। हमार जिंदगी नरक कर दे रहे तो का करी? तोहार जिंदगी हम नरक करब तो तू का करबा? मेहरारू कहूँ मारे के प्लान बना लेबा, कहूँ ओका भूत बना के प्लान बना लेबा, ये कुल करबा तू? और का? हे बहिनी, जरा के जल्दी आवा। तोहार दीदी आई हन का? अब ही बताई। आई जहाँ तोहार दीदी, नदी गाड़ू तोहरे रच्चो लाज शरम बाटे, हाँ? तू मेहरारू को अपने भूत खिया के मारत है? अरे जनबू ने हमारे एकदम जीना दुश्वार कर दिया रही ने। अच्छा ये बतावा, तू हमरे लड़की और के का करे खियाया है? तू सब हमारे दुश्मन है, तू झगड़ा करत है। अरे नदी गाड़ू के दुश्मने के इतना बड़ा साजिश करत है, जहर खियाए के? जब रच्चक बात होए ना, कौनो झगड़ा होए, तुरंत तोहार दुनू लड़के लाठी निकाल नहीं कहीं आओ सारे। नदी गाड़ू भूत खिया दिया, अगर उन्हन के कुछ हो जाते, उन्हन मर जाते, भूत बन के नदी गाड़ू तोहई के नहीं पड़ते। हाँ, उन्हन भूत बने, मरे, ओफर पड़े, हमका मजा आए। हे, हे। मजा आए? एक काम करा, हाँ। इनका लाई चली, वही जौन पुराना वाला कुआं है ना। अरे भाई। ई कहाँ बनी ना? गरम खून पिए ना, हाँ। तो यहाँ तो खून ले, ले, खून पी, ले जा, ले जा। अरे, हम तोर भाई है, छोड़ दे। नहीं, नहीं, छोड़ दे। अरे बिट्टी, हमका चिन्हत नहीं है। नहीं, नहीं, चिन्हत नहीं। अरे भैया। हाँ, हाँ। अब बिट्टी, अब बिट्टी, हम तोर भाई है। अरे राम रे। ले जा अंदर, अंदर ले जा, भूत माता, अंदर ले जा। अरे राम हो। देखो बहिनी, हाँ। ऐसे हमार मनसेधू नदी गाड़ा बाटे, मेहरारू को ना छोड़स, जउ कि ना एक काम टाइम से खियाओ, पियाओ, सारा चीज करी थी, लेकिन तब हमार पीछा ना छोड़स। एक काम कर है, हाँ। जा बचावा, नहीं नदी गाड़ा से हम खूनो पी जाए। बचाओ, बचाओ ना, एक काम करो, तू अपने घरे जा, हम जाते अपन बोरिया बिस्तर बांध के ना हमेशा के लिए नैहरे। अरे बहिनी, ऐसे कैसे जात हो? एक ननद बेचारी पगलाए के मर जाए। नहीं, नहीं, हम अंदर ना जब मान लो, अगर हमारो खून पी ले तो हम काम करब, एक काम कर, हम ऐसे भागत है, तू एहर जा, हम ओहर जात ही। जा, जा, जल्दी जा। हमका छोड़ दे बिट्टी। अरे बिट्टी, छोड़ दे। क्यों नहीं छोड़ो? सब बाहर बैठ जाओ। अरे भाई माई, जान बचाए लाखों पाए, हमार जान बच गई और हमें कुछ ना चाहे। गजब हमार नदी गड़ा नहीं बहुरो मनसेधू ना, हमहिन के मारे बरे लखले है रहन। पता ना एकर हम काव बिगाड़े है कि जौन ई हमही मारे चाहत है। एकर बहिन अच्छा करे, एकर सीना पे चढ़ के ना पूरा खून पी ना आवे। रानी, रानी, हमका बचा ले, हमका मार डारे, उ हमार पीछा करत बा। नदी गड़ू, हम तो सोचे तोहर खून चूस के तोहर मार डाले होबे, तू मरे ना बचा है। अपने चंगुल में फंसा ले रहे, हमरे देखता हूँ निशान पड़ गए बा। हाँ, बड़ा बड़ा नहीं मारे बा। ऐसन गलती अब कबहू ना होए, हमका एक बार तू माफ कर दे बस। घंटा तो हम माफ कर दे, तू मेहरारू को अपने मारे के लखले रहे, हमें लड्डू खिया के सोचे मरवाई डाऊ। तोरे हम गोड़े गिरते, ऐसन गलती हम कबहू न करब, हमका माफ कर दे, तोरे साथे हंसी खुशी हमेशा रहब। चलो ठीक बा, हम तो तोहे माफ कर दे, तू हमार मनसेधू है, तोहे माफी मांगे की जरूरत नहीं, ठीक है, वैसे भी पति पद बड़ा होत है। बहुत ज्यादा दिक्कत करे, हम कैसे कस के पकड़ रहे, हमार डटइया दबाए रहे ना, हमार ससिया से तर ऊपर कर दे, कैसे कैसे हम छोड़ा के भागे हैं। आवत तो नहीं बा। अरे वो पिछुआ जाओ, चल भागे। अरे भागे, भागे, भागे।